जय राम भैया। जय राम, जय राम भैया। और का हाल है बाबू? बढ़िया भैया, ई दरिया कहाँ? बस आपे के पसवा है ना दादा, बराती चलाई है। अच्छा। हाँ। केकर? अरे हमरे बड़के भैया के दादा। हाँ, कहाँ शादी उदी करत हैं? अरे वही व्हाट्सएप फेसबुक पर मेहरारू देख लेने भैया। अच्छा। वो धसा जात हूँ, उछिंद हुआ जात हूँ है। हाँ। पता ना गोरहारी की करिया ही, पता ना कौन मेर ही। हाँ। अबहीं तक हम नाहीं देखे ना, सोचो हम नाहीं देखे ना यार। अच्छा, तू छोट भाई होके तुका देखइबे नाहीं की? देखौते ना है भैया, वही फेसबुक व्हाट्सएप पर ऑनलाइन अपन शादी तय करी हमें। और कई लिहिन तय का करी है अब वह। हाँ। धस जाई है, धस में भिखार होइ जाई, हमका भिखार कइ दियू, लूट लेके भाग जाई। और इसे बैठ के रोडे भिखारी भीख मंगी है, रोडे बैठ के मंगबे करिहें, जब ऐसन मेर करिहें तो भैया। चाहे जौन मांगे भैया, बताई दिन कहीं जाओ, कहे आओ दिलीप उलीप के यहाँ बराती चले के। हाँ। तो हम कहे अब छोट भाई होई भाई चले के आई, कहवा मान ली। ठीक है, और का है? तो ठीक है, कहिया तो 3 बजे चले के बरतिया। आजिन? आजिन चले के। अब भैया बताओ, उनका ये मेरे करे के चाही, उनसे भैया हमरे जे हैं, का नाम है, बड़के भैया, हाँ। अरे विपिन, हाँ। वो कहिन भैया कि चलो उनसे कराई दी राजमन के बिटिया सदिया। हाँ। इतना बढ़िया भैया उनकी बिटिया रही, हाँ। लेकिन वही मरा जाता, कहता हमार वही दोस्तदारी है, हम वही से, हमारे वो दोस्त हुए, तो हमारे फेसबुक के दोस्त हैं, हम उन्हीं से करबे बियाह शादी। हाँ। तो कहते मरो सार तू धसई जाओ, धसो तू धस जाओ ही मैं फेसबुक व्हाट्सएप पर मुछिंद हो जाओ तू, जाओ करो ही शादी बियाह, ऐसे कह लियो। कौन में रही भैया? अब बताओ भैया, फेसबुक और शादी, फेसबुक में हम शादी करी है। जान तो फेसबुक में आजकल जान तो फेसबुक पर फ्रॉडीपन कितना होता है। हाँ। चला ये लड़के लगाए दे बिटिया के फोटो, हाँ। और बना फ्रॉडी घूमा करबो, तू जोड़े रहबो और घूमा करबो बना फ्रॉडी। हाँ, वो तो है ही ना। कहूँ ऐसे होई तो भिखार होई जइहें, रतिया माई और लेके चली जाई। अब बैठ के रोडे हिलइहें ऐसे और मंगिहें भीख। हाँ, वैसे ये होई उनके साथे और कुछ ना है। अवंती माँ कहिन संदीप कि संदीप हमें दे दो कुछ ना, तो संदीपो ऐसे दिखाई दे, लियो, ले लियो। हाँ, तब आओ। मांगने और हमार कहवा। हाँ, हाँ। छोटके तो हमार पहले कह दिन कि हम बराती ना जाबे। हाँ। वही ना जाइए छोटके चाचा हमरे बराती होती। तू तो जाबे करे यार, तू छोट भाई अब का करी, मजबूरी है भैया, नहीं तो हम, अरे का बताई, हम जाबे ना करते हैं। व्हाट्सएप पे फेसबुक पर दिन भर बिजी रहते हैं, दिन भर वही व्हाट्सएप पे फेसबुक पे यहाँ। जब देखो जब वही मोबाइल खोले, फेसबुक व्हाट्सएप पर बिजी रही, बिजी रही, बिजी रही हरदम है। कही तो भैया तनी मत जाओ, भैंस का चलाई दियो, जाओ कुछ कही लो रे, शादी तराए तो ना बहिरे ना जाए खन डवार, मतलब गाँव के वही पार ना जाए खन, का कहते का डलवार, हाँ। ना ओका पार करे खे। हाँ। तो जाओ भैंसे गोरू चलाई दो, भैंस लाओ बांध दे, लेकिन कुछ नहीं करत है उ सब। हाँ। कुछ ना कहीं से बैठा, बस फेसबुक व्हाट्सएप पर, फेसबुक व्हाट्सएप बिजी रही। हाँ। 24 घंटा बिजी रही। हाँ। अरे मर जाइए भाई फेसबुक व्हाट्सएप पे यहाँ मैं। अब ऐसे अब तो तोहरे लोग समझाई दो भैया, जाओ उनका कि एमन ना मरो। हाँ, अब आवा जी तब भैया समझा जी, कह दे इतना कुछ काम अरे कई ले सदिया ब्याहवा मार कितना ना करे, लेकिन अब हाँ। कहूँ फ्रॉडीपना उनके साथ भवा तो मर जाइए, मर जाइए कि दाना कति तरसी है, पक्का होता है जो दाना कति तरसी। अब कोई जवार में पूछी ना कोई उनका। हाँ, तो और शादी ब्याह तो बतिये दो। और जिंदगी कोई अब शादी ना करी उनसे। हाँ। ठीक है भैया, बरतिया आवे तो लोग का, अभी ना कि बरतिया ना आवे। आयो, जौन होई जौन भैया सेवा सत्कार में करा जाई आप लोग का। ठीक है भैया। ठीक है भैया, तो चलित है अब, और जाई प्रेम से उनका कह आई। ठीक है, चलित है। हाँ भैया। होई गवा सदिया वाला तैयार है कुल? सब तैयार कइ देन भैया। अच्छा। हाँ। तो भैया एक काम करो, बर बरात का है सबका? कहे हाँ नहीं भैया। गौवा भरे में कह दियो। पूरे गौवा भरे में बताया है ना, दो मंडियों में बताया है, भरपुर में बताया है। अच्छा। हाँ। अरे तो हमरो बियाह हो जाते हैं। तो बर्दाश्त ना है यार भैया, तनी बर्दाश्त करो। बर्दाश्त नहीं बताते, हमार मेहरुआ या फेसबुक पर मैसेज या व्हाट्सएप पर मैसेज। हाँ, भैया दिना भर करो और तो कोनो काम रही नहीं गा, शादी ब्याह करबो तो। बताए तो अब काहे नहीं मने शादी कोनो मजाक हो, जान लो कि अन्हरो के रे थरिया में यहाँ घिउ मने गिरी, तब बियाह हुआ तो क्या का नहीं खुशी रहते, पहले ये बताओ। वो तो रहते हैं खुशी, लेकिन ये बतानो खुशी ना करो, दुखी में बदल जाए। ये काम कुछ ना हो। छोट लड़किन का ना ले चलो बरात, नहीं तो कालरा पकड़ ली सारे, दबाई के मिठाई खाई ले। हाँ, सही बात है। पेचिस पकड़ ली, वहीं पेट झरे लागी। हगी है, का मतलब है? दो चार ठो का लिहा चलबे, बिना छोट लड़की के बरात नाई मजा आवत है। सही बात। नाई बुढ़वे जाए तो मतलब नाई मजा आवत है। अब डीजे जे बंधाई ले, नहीं नची है कुल, तो मजा ना आई। छोटके लड़कन का चले दो। अब हमरो बियाह हो जाई। अरे तहार तो होबे करी बियाह। हमें विश्वास नहीं होता। वही बच्चे नहीं, तहार तो हो ही जाते बियाह हुआ। हमें विश्वास नहीं होता कि हमरो बियाह हो जाए। अंधरो के थरिया में घिउ गिरी दादा रे। अरे चलो ठीक है भैया। ले चल सबका बरतिया, ले चल। चलो ठीक है, जो तैयार तुका हरदी उरदी लगाओ। चलो। आओ बुआ, इनके हरदी उरदी लगाओ, ले जाओ। ये होइगा ना? हाँ, हाँ। तो ला भौजी के ले चली घरा मा। के का? भौजी का यहाँ। ये का है? मने हमार मेहरारू हुआ तो हम ले चलब कि तू ले चलब? हाथ ना लगा, छुओ ना इनका। तो दादा से जान पड़ता कि अरे तहार मेहरारू तो हमार भौजी हो, लई चली हम अंदर बा। मने तो वो कौन लूल लेंगड़ ही, वही ना जाए पइहें। अब बोलेरो पर बैठाई तो दोनों जने अगली सीट पे बैठ के वो जाबे ही, यहीं लेके चलिए। मेहरारू हमार यहीं लेके चलिए। छोटकी रे, तै काहे नहीं कुछ बोलत ही रे हमसे? हम बोली का, हमरे तो रोवाई आवत। रोवाई आवत है? कौनो बात नहीं, चुप रहो। तू रोयो ना तनिको, एका जान लियो। झार लियो, झार लियो, फूल के झार लियो मेहरारू को अपने। अरे नहीं, हमरो बियाह होई, तब हम बताई। हाँ, हाँ, तोहार होई तब हमरो बियाह। ओ भैया, परेशान ना हो। जब मेहरारू आई, तब तुहू जान पइबो कि मेहरारू के दर्द का होत है, दुख का होत है। जान से, जान से। अरे हम अपने छोटकी के उंगली ना पिराए देबे का, जान लियो। अब हाथ ना लगाओ रास्ता पे। तोहे लोग एक काम करो, तोहे लोग ट्रैक्टर ट्राली से जाओ, हम बोलेरो में अकेले जा पाए। पता ना गिर गए, हमें ट्रैक्टर ट्राली जाई। वो हाँ भैया, सामान लदा है, तोहे लोग सामान पकड़ लियो। तो तू ही जा पकड़ लियो। तो हम बोलेरो में मेहरारू लेके अपन जाइत है, और तोहे लोग जा, लड़का हो तो लोग ना समझ पाइबो। तू अगवा बैठ जा, पिछवा हमें दू जने बैठे रहबे। हे ड्राइवर, बोलेरो घुमाओ हो, यहाँ लाओ, हम लेके चली। तोहे लोग ट्रैक्टर जान के, जान के, सामान लदा है, ट्रैक्टर जाओ। चल, चल। जाए से ट्रैक्टर से। जाए से। वाह रे हमार छोटका। चीजिया बन तो कुल मिलिन गवा है। अरे दहिजरे पुतहु हमसे बियाह करिहे, लूटे जाइत है। के जानी कितना जन का लूटे रहे, और उन्हों बर्बाद करी थे। इनके दहिजरे पुतहु समझे रहे कि हम ही प्यार करिहे, के जानी कितना जन आए हमसे प्यार करके चला गए। कुल है पूरा चीजिया है, गटेवा है, मटर माला कुल है हिमा, और जाइत है लिहा, और इनके खटिया जाए सुबेरे हेरा करिहे हमने। भैया हो, भैया हो। हाँ, तू सोवत हो? का बा बाबू? वो भौजी भाग गई। बड़के घर में नाही भौजी। नाही? नाही, लागत भाग गई। के? भौजी। मेहररुआ हमार? हाँ। तू ही लेके गए होई कहूँ यार, और कहाँ गए? ई का बतावे आई तो हम ही लेके चला गिन है। कहाँ गए रे? अरे दादा, कोई घरों में है, चिजिया रखा रहा, भरा दादा, कुल मलवा रहा। बेगवा अगवा ना है, वैसी कुछ ना है बेगवा। बाप रे, 20-25 हजार का चीज रखा रहा। देख के आओ, दौड़ के जा, दौड़ के जा, दौड़ के जा, अरे बाप रे दादा, बाप रे दादा। बेगवा को कुछ ना है रे बाप, बर्तन उर्तन कुछ एको रही ना गवैसी। चिजिया बर्तनवा कुछ भी ना है। पैसा कुछ नहीं है। एक दाना ना है वैसे कुछ। और साड़ी उड़ी जो लेके आवे ना रही, कुल गवा। अरे बाप रे, लागत है कि फराक रही रे, लूट के भाग गई रे दादा। और करो बियाह, कहन कि भैया ना करो, ना करो, लेकिन माने ना तू। अरे बाप, फेसबुक और व्हाट्सएप पर अब देख के मेहरारू हम पसंद ना करब, शादी ना करब रे दादा, ई तो फरार निकली। हमसे कह भैया कि हमरे महतारी बाप कोई नहीं है, महतारी बाप हम अनाथ दिन तो हम तरस खाए के कहन की ले चली कह देई। आओ दाता दानी सारा साफ कर दी रे दादा। नहीं, बनाओ दाता दानी। अरे बाप रे बापा। बन लियो खूब, इतना बन अब लियो। मार डाले रे, सारी जिंदगी कमेवा ले गए भैया। अरे बाप रे मेहरारू, आए रे दादा, हम तो जाने ना कि अंधरो के थरिया में घिउ गिर गा रे बाप। मरो, मरो, चल भाग रे, मेरे को चला जाए, उछिंद होई दे। ए भैया, तई जा हो भैया, जा। ए भैया, थाना चला जा, तई रिपोर्ट कर दे, सारा चीज लेके मेहरारू हमार भाग गई रे दादा। ये कौड़ा तो वही ना आई, लेटे नहा रे लगा रे दादा, लेके भाग गए। अरे बाप रे दादा, अरे बाप रे।